हाय हाय, क्या बात है! एक बार वो बोल दे अंग्रेजी वाला तीन अक्षर बता। अरे वाह! का भा भैया? का भा का? कहे रहा थमिहे का थे, लाई लटाइ देहेन हमका। का यार भाई, 1.5 लाख के कैमरा खरीदवाए दे, पूरी लगन बीत गए, को ऑर्डर देवाए ना पाया तू। और एक ही देवाए रहा है, उ शादी में हकार उठी। हाँ, तो एक ऑर्डर देवावा जानता भैया, ओकरे बाद हमार खुदे बाजार बन जाए, तो हम खुदे न पूछब, आप कई लेवा करब। हाँ, चला ठीक है। का भैया, भगेलू स्टूडियो आपै क्या? हाँ, हाँ भैया, हम ही नहीं। भैया, एक ही वीडियो शूट करे के रहन। होई जे भैया। कितना लेबे? भाई, कम से कम 10,000 लागे। 10,000? अरे हाँ यार भैया, जौन तहार वीडियो बने जान ले एकदम चड्ढी में रहे। अरे यार, हमका एचडी क्वालिटी चाही। हाँ, उहे एचडी यार, मुँह से निकल गई चड्ढी मतलब। जब यार तोहका ये ना पता तो कौन कैमरा चलावत होबे? नाहीं, कैमरा एकदम बढ़िया चलाई थी। अब भाई मान के चला, अगर क्वालिटी में खराबी आई है तो? भाई, क्वालिटी में खराबी आई जे ना, हाँ। जौन 10,000 बात भाई, 10,000 दे के हमका विदा कइ दे है। बहुत चालाक बनत है यार तू। नाहीं भाई, एकदम जान ले, क्वालिटी में कौनो कमी ना रहे। चला ठीक है, आपन सेटअप फटाक से तैयार करा, चला तुरंत अबहिन शूट करे के है। चलत ही। चला। हाँ यार, पूरा सेटअप रखे है। अरे अबे नए लीन ना सब। को डायरेक्टर? हाँ भैया। लगभग कितना देर तक शूट चले हियाँ? जब भैया वीडियो बन न जाए। अरे वो तो हमहू जानते यार, कुछ टाइम बतउबे की? अरे यार, अब वो हीरो के ऊपर है ना। हीरो के है? यह बाटेन। ये हीरो है ना यार? हाँ भैया। ये तो शादी ब्याह में वेटर का काम करते हैं। यार, असल में ना, हमसे 20,000 रुपया उधार ले रहेन। हाँ। दे नाहीं पावत रहेन, तो हम कहे हीरो के सीन they दी, वही वसूल होइ जे। पब्लिक इनका पसंद करे। अरे यार, पसंद करे ना पसंद करे, जौन करे ओका करा, समझे नहीं? अरे हम तो करबे करबे यार, तनी ढंग के हीरो लेहे होते सीन में। का यार डायरेक्टर, कहाँ तू कैमरामैन पकड़ लाया है? अरे यार, काहे झगड़ा करता है यार? चला, दोनों जने पहले सीन काटा। सीन ना यार, मूड सन का बता, हाँ। चला, हमका का, हमका तो कैमरा चलावे के है। डायरेक्टर देखा, हीरो वाला लुक सही है कि एक बुसर्ट बांध ली? नहीं, बांध लिया। चला। आवा। चाप दे, मुँह ना बोली आई है हमारे। कैमरामैन। हाँ? तू आपे लोकेशन चेक करा, कौनो के दिस बढ़िया आए। और सीन यह है, हाँ। जैसे हमार पैसा केहू लेहे बा, हाँ। हम बार बार मांगत ही, उ देत नाय बा, तो ओका अपने स्टाइल में ओका धमकी देइ के है। कौनो जरूरी है धमकी देब डायरेक्टर साहब? हमका तो ओकरे घरे चला एकदम प्यार से मांग जाए, का पता दइन दे। अरे माई बाप, ओकरे घरे नहीं जाए के है यार। हाँ। ई तोका एक्टिंग करे के है, एक्टिंग। अच्छा, एक्टिंग करे के है। हाँ। कैमरामैन रेडी है? रेडी का यार, तू सब कहाँ खड़ा, कुछ दिखाते ना नहीं मतलब। कैमरा ऑन है? हाँ, कैमरा ऑन है यार। अरे तो यार, ढक्कनिया तोरे दादा निकाले आई हैं। अरे यार। ओ सारे का अन्हारा निपोरा कान के यहाँ कैमरामैन ही ले चला आया है यार। ना यार भैया, नया कैमरा लीन ना अभी। चला ठीक है, खड़ा हुआ। डायलॉग बोले बिना एकदम तैयार है। लेकिन नहाए ना ना हम। अरे यार, नहाए का तेल ले। का भा? तोका हियाँ डायलॉग बोले के है। हाँ, ओकर बोले बिना रेडी नहीं, हम जानी बस कहता नहाए वहाए नहीं ना। कैमरामैन तू रेडी है? हम एकदम रेडी है। चला, रेडी, रोल। एक मिनट रुका, निकुरा खजुआता है यार। दे यार, दिमाग चाटे आएंगे, जुकाम ही साटे रहत। का करी भाई, कलबलाता है कान के क्या? चला, रेडी, रोल, कैमरा, एक्शन। अबे वो छोटे लाल, ए, पैसा काहे नहीं देता अबे तै? अगर आपन इज्जत और भलमनसी चाहत हुआ तो पैसा आज के आज वापस कर दिया। ठीक है। कट। बहुत सही यार, बहुत सही डायलॉग मारा। मेकअप वाले बोला था, मेकअप वो करें। मेकअप वाले ना घंटा। का भा? चिपा लगावे भूल गए रहे यार। यार। ए यार, इतना अच्छा यार सीन के पता ना कान के यहाँ झंका लेके चला यार। यार, तू कबो चलाए है कि ना एका? अरे, होइ गई गलती, अब ना होई, चला। झोला छाप कैमरे लेके आया तू। चला अब, चला, रेडी हो। चला फिर से यार। कौनो बात ना, फिर से करा। चला, रेडी, रोल, कैमरा, एक्शन। अबे वो छोटे लाल, अबे पैसा काहे ना देता है? डायरेक्टर साहब, कितना लेके आए? अरे यार, हमार लेके ना आए बा। हाँ। तोका डायलॉग बोले के है। अच्छा, अच्छा। रेडी, रोल, कैमरा, एक्शन। अबे वो छोटे लाल, अबे पैसा काहे ना देता अबे? अरे भलमनसी चाहत पैसा दे देना, अगर आ गए ना तो पटक पटक वही मारा, हम बता देता ही। डेट पूछा, कै तारीख का? अरे यार, तारीख ओरीख नहीं। हाँ। दिमाग चाटे यहाँ। कहा ताई तोका रोल हियाँ, मतलब डायलॉग बोले के है, बस कतहूँ जाए के नाई ना ले दे। लेकिन अगला दे तो तारीख दे हमका ना कि कै तारीख दे पैसा। अरे यार, जब हमसे केहू लेहन ना आनत कैसे दे? अच्छा, उसे अंजादुए बोली। हाँ। चला फिर से। रेडी, रोल, कैमरा, एक्शन। अबे ओ छोटई, अबे पैसा काहे ना देता अबे? ते पैसा दे दे रहे, हमका जानते ना कितना खतरनाक आदमी है। अगर तोहरे पिछुआरे हम आइ गए ना, इतना गिराए के मारब, इतना गिराए के मारब ना, मनई बन जाबे। कट, कट। यार, तू पिछुआरे का करे जाबे? अरे यार, दुआरे माला कुकुर सुकुर होय तो। अरे यार, हम कहत है तोका जायु को नाई ना भाई। डायलॉग बोले का है। इनका कहाँ से पकड़ के लाया यार? बताए, बेटर काम करते हैं, तू यहाँ डायलॉग बोलबे तो का घंटा बोल पाई है ये? पहले आपन काम करे ना, मैं मारा गिराए के, एक सीन सही बरा है तो चिपे ना डाया है। अरे तो आप तो सही कही ले। अरे ले ले यार, दोनों जने, नुकसान तो हमारा होता है, तू पैसा मांगे लगबे ना हुआ भाई। मूड खराब करते, सही सीन करा। बता, बता, हम तो सोच समझ के बोले के हर चीज ना यार। अरे यार भाई, अरे यार, जैसे पहले बोले रहा वैसे बोल दे बस। लगा बा। कैदा ढंग चलावे कैमरा मैन, ना गिरा के भाई मारब हम। भाई, ये कैमरा मैन, अब की गड़बड़ी ना करे यार भाई। कुछ ना गड़बड़ी हो यार, चला। चला। रेडी, रोल, कैमरा, एक्शन। ओए मंजौका। Cut, cut. यार मंजौका कहाँ से आई गई? ओका मेहरारू। अरे यार भाई, डायलॉग में छोटे लाल हैं। मिस्टेक होइ गई। और एक बात ध्यान दे। हाँ। डायलॉग बोले का ढंग से बोला, नहीं इतना मारब, इतना मारब कि तोहार हीरे गुइरे भाई सब एकदम बेकार होइ जी। एक बात बताई डायरेक्टर। का? अगर सीन करावे, करावा ना, हम जाते घरे, समझे ना, भाड़ में जात भाई सब ये। हाँ, तो 20,000 रुपये निकाल। हाँ, तो करावा सीन ना, का तो ही। डायरेक्टर साहब। हाँ। इनका कौनो आसान डायलॉग देते, इनके बस के कुछ नहीं ने। हमको लागत है जगह ना सुड्ढा बा। हाँ, डायलॉग बोल ना पावे, जगह ना सुड्ढा बा। एक काम करा भाई, चला एका दूसर केउ बोले, तू चला दूसरी जगह दूसर डायलॉग ले। ई बतावा कैमरामैन। हाँ। कहाँ की यार लोकेशन लीन जाए कि यार बढ़िया लागे? चाहे जहाँ चलो भाई, कैमरा अच्छा वाला, लोकेशन कुल अच्छा है। चला। ए, बंद करा, बंद करा। एक डायलॉग हुआ नहीं कह पाया। आइ हियाँ जो ना मेकअप करावे लागे, हवा पानी सब। डायरेक्टर साहब। का? पहले इनसे पूछा, इससे इज्जत कभू घर हो पाए हैं? आवाज संभाल के बात किया कैमरामैन, हम बता देते ही, नहीं हुला पंचर हो जाए ही। हमका ढेर जिन तउआ है, बताए देते ही। तो आज कैमरे सब निकल जाए वहीं। अरे तउआ ना यार, एक सीन नहीं कह पाया, कैमरा तउआ था, कैमरामैन का। शकल सही नहीं ना, मेकअप करावे बैठे हैं। जगह न सुड्ढा हाथ का करी यार डायरेक्टर। चला। हाँ, तो चला। चला देख लेते ही अंते, चला, लिया चला डायरेक्टर साहब। चला वहाँ हुआ करा जाए। चला। कैमरामैन। हाँ डायरेक्टर। तू आप पोजीशन थामा। हम आप पोजीशन तो थामा, तो इनका कहते ढंग के डायलॉग बोले। पेट बाहर निकला जाता, हीरो सीन they है इनका। डायरेक्टर समझाई लिया, हम कहते जेकर बाहर निकले के मन है, वो निकले ना बाहर का। नहीं तो यार, पेटे के तो है यार, बाहर निकले के मन रहे। बतावा तो हाँ। एक अंदर करा। सीन यह है हाँ। कि जैसे मान के चला, एक कैमरामैन तो है, दुश्मन है। हाँ। इनका तोहका मारे के धमकी देइ के है। हाँ, हाँ। चीर डाउब, फाड़ डाउब, काट डाउब। समझ गए, समझ गए। हाँ, एका अपने अंदाज में कहइ के है। ठीक है। चला, रेडी है ना? हाँ। चला, रेडी, रोल, कैमरा, एक्शन। अबे ओ हरामखोर के पिल्ले, चीर डब फाड़ डब। डायरेक्टर साहब, चाहे वीडियो शूट हो, चाहे ना, कहते होश में बोलिहैं, बताए तो अंगुरी ना देखाइहैं हमका। यार, डायलॉग बोलत हाँ। डायलॉग ना बोलत है, हमरे ऊपर खींचे हैं, जान बोलत है ये। कहो। अरे यार, नाहीं डायरेक्टर यार, हम तो इतना अच्छा एक्टिंग करता है यार तो। हाँ, तो हमका देखाई जिन करा, आपन एक्टिंग करा। अरे तो कैमरवा में तोहरे में तो लखा बे यार। नाहीं तो डायरेक्टर साहब, इनके दुश्मन है हम यार। अरे यार भैया, ई डायलॉग आटै। अरे डायलॉग हमका जिन समझावा, तू इनका समझावा। हाँ, ये नहीं समझाए यही यार। ढंग के सीन करा। लगाओ भैया, लगाओ। कान के हाथ पकड़ ला यार तू एक। रेडी, रोल, कैमरा, एक्शन। ओ कुत्ते के पिल्ले, तेरे को चीर डालूंगा, फाड़ डालूंगा। डायरेक्टर, कै खंड करे का है? अरे यार, खंड नहीं करे, कह रहे तो डायलॉग। अरे भाई, मार दे, फाड़ जाबे, होश हो जा, तो डर निकल के हम बता देते ही। रुक जा, ए डायरेक्टर साहब, एक काम करा, हमारा 10,000 दे, हम जाती घरे। कै सीन काटे है जौन पैसा चाही? कई ठे डायलॉग कोई बोले हैं जो सीनिया काटी हम। हाँ, तो कहाँ इनका पैसो देत ही हम। डायरेक्टर। हाँ। Last chance. Last ना यार, हमरे मुँहे फाथ लगाए था, तोका लास्ट चांस देबे। पहले बात सुना, हम कहते यार, बीड़ी मंगाओ, देखा डायलॉग अच्छा होई। हाँ, चला बीड़ी पी ले, ओकरे बाद नसाई जा और एकदम अंट बंट कइ दिया। नंबर 1 का डायलॉग निकले। नंबर 1 के ना करे के है तो ऐसे करा। अबे 20,000 दई फंसाई, 5 रुपया और तोहरे पीछे ना खर्चा करब। 5 रुपया के इनका औकात है वो बीड़ी लाए। अरे यार, तू कैमरा चलावा ना तो भाई मूड़ तोहरे ऊपर सारा जाए मासन के। अरे तू आपे काम कर ना पावत है। का होता है? चला फिर से सेटअप लगाओ। तोहका और कौनो हीरो ना मिलेन है? अरे यार, अब 20,000 रुपया कहे तो तोहका इम बराबर करे क्या है यार? चला एक बार लास्ट चांस, चला। ओए, यही है, करौते रहबे हमसे 4 दिन तू। रेडी, रोल, कैमरा, एक्शन। अबे ओ डायनासोर के बच्चे, अपनी औकात में जिस दिन मेरा सनक गया ना, चीर डालूंगा, फाड़ डालूंगा। अबे तुम मरने न जानो। कट। वेल डन, वेल डन, बहुत अच्छा यार। डायरेक्टर साहब, चीज गड़बड़ी हुई है यार। का? सीनिये ब्लर हुई है। अरे यार, कैमरामैन, ई सही डायलॉग बोलिस, तू गड़बड़ी कइ देहा। अरे, ज्यादा गड़बड़ बोलते हैं, ज्यादा सही चलत रहा है, अबकी गड़बड़ हुई है, पता ना कैसे। अरे तो यार, तू यह कैमरा चलावत है? ना, एक ही दूसर फिर लेवइया ही। अरे दूसर न तीसर, हमार कहे के मतलब बाटे कि तनी ढंग के चलावा बाबू साहेब। चला, होइ जाए अबकी ना। यार, इनके सहूर न पाती है, ले ले यहाँ कैमरामैन। का चला, कहता? काम करा तू आप है। 10 दाम एक ही डायलॉग बोलबे। बता, बता, नंबर 1 डायलॉग बोले। अरे, तो कौनो बहादुरी ना लूट ले, पूरा दिन ही दौड़वावता। हियाँ निकल चला यार, हमका लगा इहो जगह ना सुड्ढा आया है। एक काम करा। हाँ। पैसो दे दे भाई, तू ही निकल जा, तू ही ना सुड्ढा हुआ के जान। अगले मई जून में ले ले, हमें का हुआ है? नहीं भाई, जहाँ कहा वहीं चला चलब हम। चला। चला। ए, उन मोटे पंखा चला, बहुत गर्मी लागत है यार। अरे राम। हाँ, बंद कर, बंद कर। ई का बा होता है? का बा, गर्मी लाग गा है? अरे हाँ, गर्मी लागत है, फाटत होई ना अब। एक डायलॉग ना बोल पाई है, गर्मी लागत है। बंद कर। अरे हमार कमी ना है ना, इनका कमी है। कौन हमार कमी है? बता, बता है। उलुर बुलुर कइ देता है। डायरेक्टर साहब। हाँ। कौआ चाहे जितना नहाए, बकुला कभो न बने। तो का मतलब का है हो? काहे मतलब ये तो चाहे जितना डायलॉग बोले तू कभो न कहबे, वह बेटर वाली काम करा बस तू। पहले अपन कैमरामैनी ढंग के करा तू। ए भाई, ए, यार तू बहुत सही डायलॉग बोला यार, तू ही करत हो कैला। नहीं। आवे कह दे, आवे। नहीं, कैमरा के सामने पाए थे, हम बटुर गए थे। बटुर जात है, बोकरी हो जात है। पानी। हाँ, मुहना में डाल दे, डाल दे मुहना में। अरे, मुहने से पी हैं। डायरेक्टर। हाँ। एक आध चौचक पहले हीरोइन मंगावा। हीरो हीरोइन ये भाड़ में भाई, तू 20,000 तो तोहका हम दी नहीं, और उतने का हम मेकअप तोहरा करवाए दे, पानी पियाए दे, पंखा चलवाए दे, 40 होइए। ये सब 250-250 वाले तो लाए हैं का? यार, चाहे 100 रुपया पे होए, देख तो होए। डायलॉग बोलना बा तो हीरोइन हेरत है, नहीं, चला। हीरोइन मंगावे का थी, का पता का थी, सीन एकदम नंबर 1 झकास आवे एकदम, जान ले। हम जानते एक फिल्म तो वसूल कर लेबे पैसा अपन। बस वही बिना तू मोटाना है। अरे यार भैया, आदमी दुबरात हन कि मोटात हन? अरे ते मोटान हत कहत ही। फालतू ना बोला, समझा ना? एक काम करा भाई। हाँ? एकाध डायलॉग तो यार चला निकलवा दे जा। हाँ, तो जल्दी कराओ ना, टाइम होता है। ऐसे 10 दाँव गलत गलत रही तो होई है। रुक जा, तहीं गरमाता, हवा ले, पंखा हाँकबे। अरे यार, बंद करा। पहले डायलॉग ना भाई, पंखा हाँक, पंखा हाँक, उठबे, चलबे। डायलॉग यह है हाँ। कि तोहका एक लड़की से बतलाई के ओका इम्प्रेस करे के है। प्रेस करे के है ना? अरे यार भैया, प्रेस ना है। हाँ। मतलब देहाती भाषा में पटावे के है। हाँ, ये बोला यार, तुहूँ यार, गाँव के लौंडा ई सब जानत है यार, तुहूँ बतावा तो अंग्रेजी बूकत है। हाँ, हाँ, चला, तैयार है? हाँ। Ready, roll, camera, action. ए हमार चमेली, का हाल बा हो? कट, कट। का भा? अरे, ई गठरिया निपोरवा धाई दे भाई। हाँ, भुलाइए यार, एका। चला, रेडी, रोल, कैमरा, एक्शन। ए हमार चमेली, कहाँ बाड़ू? बड़ा दिन होइ गया तोहका देखे। अरे, एक दिन आइ जा तू चौराहा, तोहका चाट खियाइ दीत। भैया, इसे पकड़े रहे हैं। ठीक है भैया, पकड़े। अरे यार, सीन करा भाई, पकड़े यहाँ। फिर से एक बार डॉक्टर, फिर एक बार, फिर डॉक्टर। का बा डॉक्टर? Director, director. चला, रेडी, रोल, कैमरा, एक्शन। हे हमार फुलझड़ी, अरे रेडियो लेबू की घड़ी? आवा तोहका खरीद दी एक दिन हम बाबूगंज चौराहा पे। अरे हाय, क्या बात है, एक बार वो बोल दे अंग्रेजी वाला तीन अक्षर तो। अरे वाह! का भा भैया? का भा का? कहे रहा थमिहे का थे, लेटाइ देहन हमका। अरे तो गिरे के सीन रही यार। घंटा सीन रही गिरे के, बता, बता तू। का बा घंटा? कहे पकड़े रही है यार, मारा लेथार पथार दे है। ए डायलॉग बोलता है यार, उल्टा सीधा में बोलत रहत है। कैमरा चलता है। मारा सब नाश कइ देहा यार, फिर से गिरे के पड़े। एक बात बताई डायरेक्टर। का हो? जब तक हीरोइन न लगबे तब तक एको एक्टिंग होइ न पाए। ये बिना तो दुबराना ही है, सही बात है यार। अरे बिना हीरोइन कोनो डायलॉग होत है यार? हीरोइन तोहका पसंद करे? ए कैमरामैन। गले लगे बीच में पेट आए। तू यार तोसी ढंग से कैमरा चलाई ना जाती है, ओकरे बाद नौटंकी करे आते आई कि तू यहाँ। सारा दिन हिम निकल गए। ए भाई कैमरामैन। हाँ? अब हीरोइन लाए लेबे, हाँ। तब सीन शूट होए। चला ठीक है, 10,000 हमारे दे, हम चला जाई। अरे यार, एक तो सीन नहीं भे, कितने 10,000? फिर आया, चलाया, फिर ले, हाँ। ओसी हमसे का मतलब, हम फिर 20 लेब। डायरेक्टर साहब, जाए दे, समझे ना, कमा लेंगे इतना तो फिल्म में। का कमाई लेबे यार, पूरा दिन के मारे दिहाड़ी कैसी तैसी कइ दे, कमाई लेबे। डायरेक्टर साहब, हमरो दिहाड़ी दे दे। भाई देखा, वीडियो कंप्लीट होए तबे मिले। जौन दिन अबे खटे यही। खटे यहाँ तो यार, अब की हीरोइनिया ना लाओ, देखत पड़ा रहा है, आँख से क्या सब केहू। 500 लागे फिर। कहो बतावा, इनका सब चौक से लाया है? हाँ। कितने बात कह रहा है? 250। मार दम वहीं पे इनके सब कही लगती। अरे हाँ, ये हमारे दादा बैंक खोले बैठा है ना, बैंक से पैसा निकाल के मार दे। इनके मुँह ना मारे, हम तो भाई सबसे पहले इनके मुँह मारा। सबको पहले मेहनत से काम करा, फिल्म रिलीज होई है, सब पैसा मिले। 2.5 लाख कंप्लीट है ना भाई, फिल्म रिलीज कराए आए हैं। चला, ओका उठावा आपन झोला झंडी, निकला। व्यवस्था कर लिया। हाँ यार, हो जे हो।